शरीरिया देखत ही तो झुराई के संठा होइ गवा बा है। अरे दादा रे दादा, आज सूरज पूरब से उगे के बजाय पश्चिम कैसे उग गवा? कुछ तो बात जरूर बा है, तबे मोटकी मस्का पालिश लगाई रही बा। आज के पहले भैया बहनी बाबू दीदी लोग तोसे सबसे का बताई, मोटकी कब्बो हमरे लगे बैठ के बेना ना हौके बा और ना हमें कब्बो घिउ चपोड़ी खियाए बा है। आज कहा था दुइ ठे रोटिया और ले ला, तोहार शरीरिया संठा अस होत जाता है। कुछ तो बात जरूर बा है, तबे इतना मस्का लगाए, इतना प्यार जतावत है मोटकी। ए झिनकुआ के पप्पा, ये कुल आदतिया तो हमके नाय अच्छा लगते। कबो तू हमार बखान नाय करे है, कबो बड़ाई नाय किहे है। जब होत है तब चार मनई के बीच में झकझोर दे है, बेइज्जती कइ दे है। हैं? ऐसन कबो भा बा कि हम तोरे बेना नाय हौके है, तोरे मनपसंद खाना नाय बनाए है? जौन तू कहे हो ना करे हो बतावा। जब होत है तब तू हमके कहत रहत है। हम तोहार सेवा पानी नाय करती, तोहार ख्याल नाय रखित, कपड़ा ओढ़ना नाय करित, खाना पीना ख्याल नाय रखित, त और केहू तोहार ख्याल रखत है? पहले ई बतावा तू हमके। ए झिनकुआ के अम्मा, हम कहाँ कहत है कि तैं हमार सेवा नाय किहे है? किहे है, लेकिन उहे बियाहे के दू चार महीना तक किहे है। एकरे बाद तैं अपने रंग में आइ गए। जब जरूरत रहत है या कौनो काम रहत है, तबे हमार सेवा करत है, मस्का पालिश लगावत है। बताओ का काम बा, का जरूरत बा हमसे? हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी देखत हौ, बेना हौक के बड़े जने खाना खियावत हैं। हम तो आज के पहले कभौ नाय देखे बड़की जिज्जी के बड़े जने केतना सेवा करत हैं। तू देखे हो ललका जिज्जी? तुहूँ न देखी होबू। अरे, इनकरे 72 रूप बा है, गिरगिट हन गिरगिट। जब चाही तब रंग रूप बदल लेही। इनके जब कुछ जरूरत रहत है या मतलब रहत है, तब ऐसे सेवा करत हिन बड़े जने के। कुछ तो बात जरूर बा हो ललका जिज्जी। चला हमहू सबे सुना जाई ही, का बात बा है, काहे मोटका जिज्जी मस्का पालिश लगाई रही हैं। ऐसा ही कहत है रे दखिनाही, हम आज के पहले कभौ नाय देखे कि बड़की जिज्जी अतने प्यार से बड़े जने खाना खियावत। हाँ, कुछ बात तो जरूरे बा है, तबे मोटका हथियू मस्का पालिश लगाए रहिन बड़े जने के। चल हमनो सुना जाए, बड़की जिज्जी कैसे मर्दन के पटावत हिन। हाँ, वैसे हमनो करे के। आ कुछ बोले बासे जिन रे दखिनाही, पता ना चले बड़की जिज्जी के कि हमने उनकर बात सुनत है। चल धीरे सुन लिया जाए, चल। ए झिनकुआ के पप्पा, हम तोरे मनपसंद का खाना बनाइल, मेर मेर के नाश्ता बनाइब, खियाइत है, तो तोहे लागत हम तोहे मस्का पालिश लगावत है। कौनो जरूरते रहत है तबे हम तोहे मेर मेर खियाइत है। अरे 12-13 साल होइ गए हमरे बियाहे शादी के, लेकिन तू अबे तक हमके नाय समझ पाया। हमार कर्तव्य हउवे तोहार सेवा पानी करब, तोरे खाना पीना ख्याल रखब, कपड़ा ओढ़ना के। जब कुल करे लगी थे तो तू हमके गलते समझत है। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे तू हमें अच्छे ढंग से नाय समझ पाया, हम कौने मेर के बाही। तू जवन समझत है, हम वैसन नाय बाही झिनकुआ के पप्पा। हमार कर्तव्य हउवे तोहार सेवा पालन करब। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे दसे पाँच रोटी तो खाया है, कुल रोटिया वैसे ही परी बा है। तोहे बिना हम घिउ लगाए दिया झिनकुआ के पप्पा 20-25 रोटी खाए लेही, और ले ला दस पाँच रोटी खाए ला। देखत है बेरो बेर दुबरान जात है, अपने स्वास्थ्य का ख्याल नाय रखत है खान पान के। जहाँ हमरे सथवा निकलबा, सब सोची कि हम तोहार माई है। सोची खाए पिए रहबा, शरीर से रहबा, तब ऐसन लगे ना तू हमार मनसेधू है, नाहीं तो ऐसे नकिया हमार कटवाए देबा। आई देखा भैया बहनी दीदी लोग, देखा, ई मोटका हथियो हैं, मस्का पालिश लगा रही हैं बड़े जने के। जब कुछ चाहत है या कौनो जरूरत रहत है, तब बड़े जने के सेवा करत हैं, मस्का पालिश लगावत हैं। अरे गिरगिट हैं गिरगिट, अबे देखत रह जा कौन रंग रूप बदलत हैं। हाँ, तुहूँ सबे देख ले कैसे नहीं मोटका हथियो। ए दखिनाही, भैया बहनी बाबू दीदी लोग के बतावे जरूरत नाई बा कि मोटका हथियो कौने मेर के बाहिन, सब जानत हिन वो सब। हैं, कौने मेर के बाहिन भैंसियो, जरूरत पड़त है त मेव मेव करत हिन। तो शांत रहा, नहीं अब हम मोटका जो जाने पाई ना कि हम सब ही पिछवा खड़ी होके उनका बतिया सुनत है, तो ही लथेर लथेर मारे बे भैंसिया मोटकी। तो ही मारी कहत है, चुप्पी साध के सुन, खड़ी रोका दे से। का खाए ला, खाए ला, कब से रट लगाए हो? का खाए ले? ये सब्जी रोटी, ये तो रोज बनावत हूँ। कबहू ना कबहू कि मेर मेर के पकवान बनाई खियाई देई, और ना कबहू पूछबो करबू कि हाँ झिनकू के पप्पा का खाबा, का ना खाबा, तोहार का खाए के मन बा है, कुछ नहीं, वो सब्जी रोटी बनाई के धई देबू। अच्छा ठीक बा झिनकू के पप्पा, अब काली से हम तोसे पूछ के बनावा करब खाना, का खाबा का ना खाबा। हमार अम्मा कहा थिन कि पति के कुल कहा माने चाहे, जहाँ कहे बैठे हुआँ बैठे, जहाँ कहे उठे हुआँ उठे, जवन कहे तवन करे, पति से ऊपर मत जावा करे। हमार अम्मा ये सिखाए हैं हमके, त अब जौन कहबा उहे बनाओ झिनकुआ के पप्पा, तोसे पूछे बिना हम कुछो न करबे। हाँ, अब काल तोरे मनपसंद के बनाओ तोसे पूछ के। अच्छा मोटका, तोहार अम्मा तोहे कुल सिखाए हैं? अपने अम्मा के कहनवा ते क्यों नाहीं मनतू कि जैसे जैसे सिखाए वैसे वैसे करी? ए झिनकुआ के पप्पा, हमारे अम्मा कहा थिन, जैसे मर्द कहे वैसे करे चाहे, कबो मर्दन से ऊपर न होई चाहे। अगर मर्द कहे कि कुआं में कूद जा, तो कुआं में कूद जाए चाहे। हमार अम्मा बहुत कुछ सिखाए बाटे, तो आजुक बाद तू टेंशन मत ले, जैसे कहबा, जवन कहबा, हम तवन करबे। अच्छा मोटका, तोहार अम्मा कहत हिन कि जैसे मर्द कहे वैसे करे चाहे ना, तो जा, हम कहत है इनार में कूद जा, जा, जा हमार जीव छोड़ा। अरे झिनकुआ पप्पा, का मजाक करत है तू? तू कह देबे इनार में कूद जा, तो का हम कूद जाबे? हम इतनी बड़ी मूर्ख नाई है, बुड़बक नाई है, हैं नहीं ते। जौन कहावत बना बा, बना रहे, हमसे तो ना होए, हम ना कूद पाउब कुआं इनारा में। अरे मोटकऊ, तू कौने मेर के बाहू और कितने पानी में हो, हम खूब अच्छी तरह से जानित है। तोहार अम्मा का का तोहे सिखाए हैं और तू का का सीखे हो, हमें कुल पता बा है। अरे मोटकऊ, तू अतनी पतिव्रता नाई हो कि जौन पति कहे उतना तू करबू। बतावा, मस्का पालिश ढेर जिन लगावा, अपने मुद्दा पे आवा, का काम बा, का जरूरत बा, बोला। भैया बहनी बाबू दीदी लोग, जब इतना पूछत है ने का बात बा का चाहे, तो बताई देत है कि का काम बा है, का नाई काम बा है। तो और ये हमके अच्छी तरह से पहचान गए हैं कि हम कौने मेर के बाही। जब जरूरत लगत है, जब काम रहत है, तबे हम इनका सेवा करीत है, नाई त नाई सेवा करीत। हाँ भैया बहनी बाबू दीदी लोग, आपो लोग हमके जान गए होई अच्छी तरह से। देर करे से पहले जौन पूछत हैं का काम बा है, तो बताई दे। आई देखो ललका जीजी, देखो मोटका हथियू का, जवन हम सब सोचत रहे उहे निकला। जब काम रहत है तबे मोटका हथियू बड़े जने के मस्का पालिश लगावत हिन, और उहे भवा देखा कौनो जरूरत बा है तबे ऐसे मस्का पालिश लगावत हिन, सेवा करत हिन उनकर। ए चुप रे दखिनैया भतार काटी, कब से ते बकबक करे है। तो ए झिनकुआ के पापा, जब तू इतना पूछत है तो बताई देत है हमें कवन काम बा है। ई कहत है सब बोल बम जात हैं, हमहू चली जाई का, रची भोले बाबा के दर्शन कई आई। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे चंदा के दीवाने, भोला हमारे चंदा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया, गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे बिच्छू के दीवाने, भोला हमारे बिच्छू के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, हाथ में भोला डमरू बजाए, हाथ में भोला डमरू बजाए। डमरू के धुन पे नचा दो पिया, नचा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम! बोल बम, हर हर महादेव। अरे झिनकुआ पप्पा, तोहे का हो गयो? अरे मोटकऊ हथियू, तोहे का पता, हम भोले बाबा के इतना बड़ा दीवाना है। इतना बढ़िया गाना हम कभो नाई सुने रहे भोले बाबा के। दिल खुश कर दू हमार। जा, हम परमिशन देत ही, जा अपने सखी सहेलक लिया आइला, जा दर्शन करिया भोले बाबा के। हर हर महादेव, बोल बम। हे दखिनही, चल हमनो तैयार हो जाए, हमनो बोल बम चले के बड़की जीजी के साथे। ए ललका जीजी, तब देर ना करे, चला यहाँ से जल्दी तैयारी करे के बोल बम जाए के, चला चला। सावन में तरसे है मोरा जिया, मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम, हर हर महादेव। चला ललका जीजी, जल्दी चला, चला। बोल बम, बोल बम। आगे वाले, बोल बम। पीछे वाले, बोल बम। बोला कवरिया, बोल बम, बोल बम, बोल बम। हाँ बम, ऐसे बोला चला रानी लोगी, जल्दी जल्दी परात फाना, जल्दी जल्दी चला। बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। अरे रानी लोगी, तोहउ सब गावा हो बोल बम। बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। जो हमसे टकराएगा, चूर चूर हो जाएगा। जो हमसे टकराएगा, आछी, चूर चूर हो जाएगा। बाबा नगरिया दूर। बहिनी, अब दोबारा अइसन ना होए, लगावा जयकारा जोर से। का करी, चलत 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 खाली पेट गैस बन गवा बा है, अपने आप ही निकल जाता है। का करी, हमरे बस में नाई बा है। बोल बम, बोल बम। अच्छा जिज्जी, चला छोड़ा जाए दे ई कुल बात, ई तो प्राकृतिक देन हुए, सबके साथे होत रहत है, लेकिन अब दोबारा मत पादू, नाहीं तो हम बेहोश हो गिर जाउब और बाबा जी के धमो न पहुँच पाउब। अरे रानी, अब न छोड़ब गैस हो, चला जयकारा लगावा जोर से। हाँ जिज्जी, चला लगावा जयकारा। बाबा नगरिया दूर है, जाना बहुत जरूर है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। आई चलत है ना रानी लोगी, बाबा जी के धाम पहुँच जाबे तो खूब बढ़िया बढ़िया सेल्फी लेबे, अपने फेसबुक और व्हाट्सएप पे डालब। हाँ, हमहू चलत है, खूब बढ़िया बढ़िया सेल्फी लेबे, फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम पे अपन डीपी सीपी कुल लगाउब। हमरे तो टच वाली मोबाइलिया ही नाहीं बा है, नाहीं तो ना हमहू वीडियो बनाई के यूट्यूब पे डाल देब। अरे ललका बहिनी, तोहे तो हम कहिए से कहत है कि एक टच वाली मोबाइलिया खरीद ले। ऐ का करी बड़की जिज्जी, पैसवा ही नाहीं आटत न। अरे बहिनी, नई नाहीं खरीद पावत हो तो का खे सेकंड हैंड के खरीद ला, टूटही टबेल लइके चलावत रहा तब तक। अरे जिज्जी, अब टूटही टांगर न खरीदब, अब चलत है बाबा जी के धाम, उन्हीं के मनाउब जनाउब, पैसा कौड़ी देही, तब एक नई खरीदब टच वाली मोबाइल। अरे रानी, अगर बाबा जी के तू सच्चे दिल और मन से मनबू ना, तोहे मोबाइल का, तोहे लैपटॉप, कंप्यूटर कुल दे देही। हाँ हो, मनावत तो है, मनावत के चलत है। अरे रानी लोगी, जल्दी जल्दी परगवा फानत जा, अब नजदीकाई गई है। अरे बड़की जिज्जी, अब कतना जल्दी करी? एक तो ऐसे गोड़ पिराई लगा, तुहूँ बतियावत हू, का एरोप्लेन बन जाई का? अरे तो का हमार नाई पिरात बा गोड़वा? हमरो पिरात हो जानलू। अरे बड़की जिज्जी, हमसे तो अब चलाते ही नाई बा है। अरे रानी लोगी, ऐसे हिम्मत मत हारा, भोले बाबा के नाम लेत के चला, अब हाँ कुल दुख दूर कर देही। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। मैं तो जलवा चढ़ाऊंगी रे भोले बाबा पे, मैं तो जलवा चढ़ाऊंगी रे भोले बाबा पे। जय भोले, जय भोले, जय जय भोले। जय भोले, जय भोले, जय जय भोले। बोला बोला महादेव की जय। देखा, ये हम जात है कांवर लइके और कुल ध्यानवा हमार घर में लगा बा है। हमरे बड़ी टेंशन होत बा। कैसन टेंशन होत बा तोहे और कौने बात के? अरे हमरे बुढ़िया के नाई जानतू तू सब। कैसन? तोहे कुछ करिही का? अरे बहिनी, कुछ करे के कहत हऊ तू सब? बूढ़ घोघनी भैंसिया के तू सब ऐसन तैसन समझत हू का? अरे बहिनी, अब हम घरे नाई बाही ना, त बुढ़िया अपने बिटिया के फोन कइके बोलाए होए, कहे होए, "आओ बिटिया, मोटकी नाई बा है, अब दू दू बोरिया गेहूं, दू दू बोरिया चाउर, एक आध हजार रुपया, चार पांच ठे साड़ी उठाए उठाए कुल बिटिया के दे देत है।" आई हाँ बड़की जिज्जी, सही कहती हो, कुल बुढ़ियन भैंसियन वैसे हैं, हमरो घरवा में खे ऐसे ही बा है। अरे बहिनी, तोहार बूढ़ा बहुत सही बाहिन और तोहार ननदियो सही होए, कबो कुछ मंगते न होए। आई हाँ हो बड़की जिज्जी, बहुत नगद बाहिन हमार ननद, कब्बो उन्हें कुछ दे देना तो लेती नाही, मना कर देती सीधे। हाँ, आई एखे हमरे ननद बा है हो हरजइयवा, जवन कुछ पाए तवन उठाई ले जाए, घरवा दुआरवा मिले तो वो उठाई ले जाए। आई हाँ हो, हमरो ननदिया ऐसे करत है, जवन घरवा में सब्जिया उब्जिया भूजे बिन तेलवा रखा रहत है, घियना खाए बिन रखा रहत है, इधर उधर देखी ताक झाक, जब केहू न देखाए तो शीशी बोतले में भर लेही। आई हो दादा, उफर परे जाए सस बिटिया। बोल बम, बोल बम। अरे बहिनी, तोहरे तो तेलवा ओलवा, हमरे एक मिली बा सोडा, साबुन, जूता, चप्पल, कपड़ा सपड़ा, जौन बा नमक उमक, तेल सेल, दलिया ओलिया, जौन कुल मिलत है, कुल ही उठाई ले जात हो। बोल बम। अरे जब ऐसन करत हिन, तो बोले नाई पाऊ तू कि रानी ऐसे मत करा करा। अरे उन्हें समझावत समझावत, कहत कहत थक गई है हो, कतना कही। बोल बम, बोल बम। अच्छा चला, अब एहर ओहर के टेंशन फेंशन छोड़ा और दिल मन लगाए के बाबा जी के जल चढ़ावा जाए। अरे हमें केथो के टेंशन ना होत, जब बुढ़िया ऊपर जल्दी से चली जात ना, तो इन्हें हम नैहरवा में आवे न देत। बोल बम, बोल बम। अरे जिज्जी, मरे ओरे वाली कुल बात मत करहो, पाप लगे पाप। अरे तोहू का बतियावत हऊ हो, कौन पाप लगे? भोले बाबा नाई देखत ही हन। अच्छा चला, अभी कुल छोड़ा, हाँ। आई हाँ हो, अब कुल टेंशन फेंशन छोड़ देत हई, अब ये हैं भोले बाबा कुल बेड़ा पार करही। बोला बोला बैजनाथ बाबा की जय। पावन ई सावन लागेला, बड़ी मन भावन लागेला, बेल के पतैया डोले हे, गंगा जी के लहरिया डोले हे, ओ सही कांवरिया डोले हे। गंगा जी के लहरिया डोले हे, ओ सही कांवरिया डोले हे। हर हर महादेव, हर हर महादेव। अरे दादा रे दादा, आज सूरज पूरब से उगए के बजाय पश्चिम कैसे उग गवा? कुछ तो बात जरूर बा है, तबे मोटकी मस्का पालिश लगाई रही बा। आज के पहिले भैया बहिनी बाबू दीदी लोग तोसे सबसे का बताई, मोटकी कब्बो हमरे लगे बैठ के बेना ना हौके बा और ना हमें कब्बो घिउ चपोड़ी खियाए बा है। आज कहा था दुइ ठे रोटिया और ले ला, तहार शरीरिया संठा अस होत जाता है। कुछ तो बात जरूर बा है, तबे इतना मस्का लगाए, इतना प्यार जतावत है मोटकी। ए झिनकुआ के पप्पा, ये कुल आदतिया तो हमके नाय अच्छा लगते। कबो तू हमार बखान नाय करे है, कबो बड़ाई नाय करे है। जब होत है तब चार मनई के बीच में झकझोर दे है, बेइज्जती कइ दे है। हैं? ऐसन कबो भा बा कि हम तोरे बेना नाय हौके है, तोरे मनपसंद खाना नाय बनाए है? जौन तू कहे हो ना करे हो बतावा। जब होत है तब तू हमके कहत रहत है। हम तोहार सेवा पानी नाय करती, तोहार ख्याल नाय रखित, कपड़ा ओढ़ना नाय करित, खाना पीना ख्याल नाय रखित, त और केहू तोहार ख्याल रखत है? पहले ई बतावा तू हमके। ए झिनकुआ के अम्मा, हम कहाँ कहत है तैं हमार सेवा नाय किहे है, किहे है, लेकिन उहे बियाहे के 2-4 महीना तक किहे है। एकरे बाद ते अपने रंग में आइ गए। जब जरूरत रहत है या कौनो काम रहत है, तबे हमार सेवा करत है, मस्का पालिश लगावत है। बताओ का काम बा, का जरूरत बा हमसे? हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी देखत हौ, बेना हौक के बड़े जने खाना खियावत हईन। हम तो आज के पहिले कभौ नाय देखे बड़की जिज्जी के बड़े जने केतना सेवा करत हईन। तू देखे हो ललका जिज्जी? तोहू न देखी होबू। अरे, इनकरे 72 रूप बा है, गिरगिट हन गिरगिट। जब चाही तब रंग रूप बदल लेही। इनके जब कुछ जरूरत रहत है या मतलब रहत है, तब ऐसे सेवा करत हिन बड़े जने के। कुछ तो बात जरूर बा हो ललका जिज्जी। चला हमहू सबे सुना जाई ही, का बात बा है, काहे मोटका जिज्जी मस्का पालिश लगाई रही हैं। ऐसा ही कहा थे रे दखिनाही, हम आज के पहिले कभौ नाय देखे कि बड़की जिज्जी अतने प्यार से बड़े जने खाना खियावत। हाँ, कुछ बात तो जरूरे बा है, तबे मोटका हथियू मस्का पालिश लगाए रहीन बड़े जने के। चल हमनो सुना जाए, बड़की जिज्जी कैसे मर्दन के पटावत हिन। हाँ, वैसे हमनो करे के। आ कुछ बोले बासे जिन रे दखिनाही, पता ना चले बड़की जिज्जी के कि हमने उनकर बात सुनत है। चल धीरे सुन लिया जाए, चल। ए झिनकुआ के पप्पा, हम तोरे मनपसंद का खाना बनाइल, मेर मेर के नाश्ता बनाइत खियाइत है, तो तोहे लागत हम तोहे मस्का पालिश लगावत है। कौनो जरूरते रहत है तबे हम तोहे मेर मेर खियाइत है। अरे 12-13 साल होइ गए हमरे बियाहे शादी के, लेकिन तू अबे तक हमके नाय समझ पाया। हमार कर्तव्य हउवे तोहार सेवा पानी करब, तोरे खाना पीना ख्याल रखब, कपड़ा ओढ़ना के। जब कुल करे लगी थे तो तू हमके गलते समझत है। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे तू हमें अच्छे ढंग से नाय समझ पाया, हम कौने मेर के बाही। तू जवन समझत है, हम वैसन नाय बाही झिनकुआ के पप्पा। हमार कर्तव्य हउवे तोहार सेवा पालन करब। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे दसे पाँच रोटी तो खाया है, कुल रोटिया वैसे ही परी बा है। तोहे बिना हम घिउ लगाए दिया झिनकुआ के पप्पा 20-25 रोटी खाए लेही, और ले ला दस पाँच रोटी खाए ला। देखत है बेरो बेर दुबरान जात है, अपने स्वास्थ्य का ख्याल नाय रखत है खान पान के। जहाँ हमरे सथवा निकलबा, सब सोची कि हम तोहार माई है। सोची खाए पिए रहबा, शरीर से रहबा, तब ऐसा लगे ना तू हमार मनसेधू है, नाहीं तो ऐसे नकिया हमार कटवाए देबा। आई देखा भैया बहिनी दीदी लोग, देखा, ई मोटका हथियो हैं, मस्का पालिश लगाए रही हैं बड़े जने के। जब कुछ चाहत है या कौनो जरूरत रहत है, तब बड़े जने के सेवा करत हैं, मस्का पालिश लगावत हैं। अरे गिरगिट हैं गिरगिट, अबे देखत रह जा कौन रंग रूप बदलत हैं। हाँ, तोहू सबे देख ले कैसन है मोटका हथियो। ए दखिनाही, भैया बहिनी बाबू दीदी लोग के बतावे जरूरत नाई बा कि मोटका हथियो कौने मेर के बाहिन, सब जानत हिन वो सब। हैं, कौने मेर के बाहिन भैंसियो, जरूरत पड़त है त मेव मेव करत हिन। तो शांत रहा, नहीं अब हम मोटका जो जाने पाई ना कि हम सब ही पिछवा खड़ी होके उनका बतिया सुनत है, तो ही लथेर लथेर मारे बे भैंसिया मोटकी। तो ही मारी कहत है, चुप्पी साध के सुन, खड़ी रोका दे से। का खाए ला, खाए ला, कब से रट लगाए हो? का खाए ले? ये सब्जी रोटी? ये तो रोज बनावत हूँ। कबहू ना कबहू कि मेर मेर के पकवान बनाई खियाई दे, और ना कबहू पूछबो करबू कि हाँ झिनकू के पप्पा का खाबा, का ना खाबा, तोहार का खाए के मन बा है, कुछ नहीं, वो सब्जी रोटी बनाई के धई देबू। अच्छा ठीक बा झिनकू के पप्पा, अब काली से हम तोसे पूछ के बनावा करब खाना, का खाबा का ना खाबा। हमार अम्मा कहा थिन कि पति के कुल कहा माने चाहे, जहाँ कहे बैठे हुआँ बैठे, जहाँ कहे उठे हुआँ उठे, जवन कहे तवन करे, पति से ऊपर मत जावा करे। हमार अम्मा ये सिखाए हिन हमके, त अब जौन कहबा उहे बनाओ झिनकुआ के पप्पा, तोसे पूछे बिना हम कुछो न करबे। हाँ, अब काल तोरे मनपसंद के बनाओ तोसे पूछ के। अच्छा मोटका, तोहार अम्मा तोहे कुल सिखाए हैं? अपने अम्मा कहनवा ते क्यों नहीं मानतू कि जैसे जैसे सिखाए वैसे वैसे करी? ए झिनकुआ के पप्पा, हमारे अम्मा कहा थिन, जैसे मर्द कहे वैसे ही करे चाहे, कबो मर्दन से ऊपर न होई चाहे। अगर मर्द कहे कि कुआं में कूद जा, तो कुआं में कूद जाए चाहे। हमार अम्मा बहुत कुछ सिखाए बाटे, तो आजुक बाद तू टेंशन मत ले, जैसे कहबा, जवन कहबा, हम तवन करबे। अच्छा मोटको, तोहार अम्मा कहा थिन कि जैसे मर्द कहे वैसे करे चाहे ना, तो जा हम कहा थे इनार म कूद जा, जा। जा हमार जीव छोड़ा। अरे झिनकुआ बप्पा, का मजाक करत है तू? तू कह देबे इनारे में कूद जा, तो का हम कूद जाबे? हम इतनी बड़ी मूर्ख नाई है, बुड़बक नाई है, हैं नहीं ते। जौन कहावत बना बा, बना रहे, हमसे तो ना होए, हम ना कूद पाउब कुआं इनारा में। अरे मोटकऊ, तू कौने मेर के बाहू और कितने पानी में हो, हम खूब अच्छी तरह से जानित है। तोहार अम्मा का का तोहे सिखाए हैं और तू का का सीखे हो, हमें कुल पता बा है। अरे मोटकऊ, तू अतनी पतिव्रता नाई हो कि जौन पति कहे उतना तू करबू। बतावा, मस्का पालिश ढेर जिन लगावा, अपने मुद्दा पे आवा, का काम बा, का जरूरत बा, बोला। भैया बहनी बाबू दीदी लोग, जब इतना पूछत है ने का बात बा, का चाहे, तो बताई देत है कि का काम बा है, का नाई काम बा है। तो और ये हमके अच्छी तरह से पहचान गए हैं कि हम कौने मेर के बाही। जब जरूरत लगत है, जब काम रहत है, तबे हम इनका सेवा करीत है, नाई त नाई सेवा करीत। हाँ भैया बहनी बाबू दीदी लोग, आपो लोग हमके जान गए होई अच्छी तरह से। देर करे से पहले जौन पूछत हन का काम बा है, तो बताई दे। ऐ देखो ललका जीजी, देखो मोटका हथियू का, जौन हम सब सोचत रहे उहे निकला। जब काम रहत है तबे मोटका हथियू बड़े जने के मस्का पालिश लगावत हिन, और उहे भवा देखा कौनो जरूरत बा है तबे ऐसे मस्का पालिश लगावत हिन, सेवा करत हिन उनकर। ऐ चुप रे दखिनैया भतार काटी, कब से ते बकबक करे है। तो ए झिनकुआ के पापा, जब तू इतना पूछत है तो बताई देत है हमें कवन काम बा है। ई कहत है सब बोल बम जात हैं, हमहू चली जाई का, रची भोले बाबा के दर्शन कई आई। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे चंदा के दीवाने, भोला हमारे चंदा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे बिच्छू के दीवाने, भोला हमारे बिच्छू के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, हाथ में भोला डमरू बजाए, हाथ में भोला डमरू बजाए। डमरू के धुन पे नचा दो पिया, नचा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम! बोल बम, हर हर महादेव। अरे झिनकुआ पप्पा, तोहे का हो गयो? अरे मोटका हथियू, तोहे का पता हम भोले बाबा कितना बड़ा दीवाना है। इतना बढ़िया गाना हम कभो ना सुने रहे भोले बाबा के। दिल खुश कर दू हमार। जा, हम परमिशन देथी, जा अपने सखी सहेलक लियाइला, जा दर्शन करिया भोले बाबा के। हर हर महादेव, बोल बम। हे दखिनही, चल हमनो तैयार हो जा, हमनो बोल बम चले के बड़की जीजी के साथे। ए ललका जीजी, तब देर ना करे, चला यहाँ से जल्दी तैयारी करे के बोल बम जाए के। चला चला। सावन में तरसे है मोरा जिया, मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम, हर हर महादेव। चला ललका जीजी, जल्दी चला, चला। बोल बम, बोल बम। आगे वाले बोल बम, पीछे वाले बोल बम। बोला कवरिया बोल बम, बोल बम, बोल बम। हाँ बम, ऐसे बोला चला रानी लोगी, जल्दी जल्दी परक फाना, जल्दी जल्दी चला। बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। अरे रानी लोगी, तोहउ सब गावा हो बोल बम। बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। जो हमसे टकराएगा, चूर चूर हो जाएगा। जो हमसे टकराएगा, आछी, चूर चूर हो जाएगा। बाबा नगरिया दूर है। अरे माई रे। या, छी, छी, छी। बोल। अभ्यास बन गवा बा है, अपने आप ही निकल जाता है, का करी, हमरे बस में नाई बा है। बोल बम, बोल बम। अच्छा जिज्जी, चला छोड़ा जाए दे ई कुल बात, ई तो प्राकृतिक देन हुए, सबके साथे होत रहत है, लेकिन अब दोबारा मत पादू, नाहीं तो हम बेहोश हो गिर जाउब और बाबा जी के धमो न पहुँच पाउब। अरे रानी, अब ना छोड़ब गैसो, चला जयकारा लगावा जोर से। हाँ जिज्जी, चला लगावा जयकारा। बाबा नगरिया दूर है, जाना बहुत जरूर है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। आई चलत है ना रानी लोगी, बाबा जी के धाम पहुँच जाबे तो खूब बढ़िया बढ़िया सेल्फी लेबे, अपने फेसबुक और व्हाट्सएप पे डालब। हाँ, हमहू चलत है, खूब बढ़िया बढ़िया सेल्फी लेबे, फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम पे अपन डीपी सीपी कुल लगाउब। हमरे तो टच वाली मोबाइलिया ही नाहीं बा है, नाहीं तो ना हमहू वीडियो बनाई के यूट्यूब पे डाल देब। अरे ललका बहिनी, तोहे तो हम कहिए से कहत है कि एक टच वाली मोबाइलिया खरीद ले। ऐ का करी बड़की जिज्जी, पैसवा ही नाहीं आटत न। अरे बहिनी, नई नाहीं खरीद पावत हो, तो का खे सेकंड हैंड के खरीद ला, टूटही टबेल लइके चलावत रहा तब तक। अरे जिज्जी, अब टूटही टांगर न खरीदब, अब चलत है बाबा जी के धाम, उन्हीं के मनाउब जनाउब, पैसा कौड़ी देही, तब एक नई खरीदब टच वाली मोबाइल। अरे रानी, अगर बाबा जी के तू सच्चे दिल और मन से मनबू ना, तोहे मोबाइल का, तोहे लैपटॉप, कंप्यूटर कुल दे देही। हाँ हो, मनावत तो है, मनावत के चलत है। अरे रानी लोगी, जल्दी जल्दी परगवा फानत जा, अब नजदीकाई गई है। अरे बड़की जिज्जी, अब कतना जल्दी करी? एक तो ऐसे गोड़ पिराई लगा, तुहूँ बतियावत हू, का एरोप्लेन बन जाई का? अरे तो का हमार नाई पिरात बा गोड़वा? हमरो पिरात हो जानलू। अरे बड़की जिज्जी, हमसे तो अब चलाते ही नाई बा है। अरे रानी लोगी, ऐसे हिम्मत मत हारा, भोले बाबा के नाम लेत के चला, अब हाँ कुल दुख दूर कर देही। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। मैं तो जलवा चढ़ाऊंगी रे भोले बाबा पे, मैं तो जलवा चढ़ाऊंगी रे भोले बाबा पे। जय भोले, जय भोले, जय जय भोले। जय भोले, जय भोले, जय जय भोले। बोला, बोला महादेव की जय। देखा, ये हम जात है कांवर लइके और कुल ध्यानवा हमार घर में लगा बा है। हमरे बड़ी टेंशन होत बा। कैसन टेंशन होत बा तोहे और कौने बात के? अरे हमरे बुढ़िया के नाई जानतू तू सब। कैसन? तोहे कुछ करिहैं का? अरे बहिनी, कुछ करे के कहत हऊ तू सब? बूढ़ घोघनी भैंसिया के तू सब ऐसन तैसन समझत हू का? अरे बहिनी, अब हम घरे नाई बाही ना, त बुढ़िया अपने बिटिया के फोन कइके बोलाए होए, कहे होए, "आओ बिटिया, मोटकी नाई बा है, अब दू दू बोरिया गेहूं, दू दू बोरिया चाउर, एक आध हजार रुपया, चार पांच ठे साड़ी उठाए उठाए कुल बिटिया के दे देत है।" आई हाँ बड़की जिज्जी, सही कहती हो, कुल बुढ़ियन भैंसियन वैसे हैं, हमरो घरवा में खे ऐसे बा है। अरे बहिनी, तोहार बूढ़ा बहुत सही बाहिन और तोहार ननदियो सही होए, कबो कुछ मंगते न होए। आई हाँ हो बड़की जिज्जी, बहुत नगद बाहिन हमार ननद, कब्बो उन्हें कुछ दे देना तो लेती नाही, मना कर देती सीधे। हाँ, आई एखे हमरे ननद बा है हो हरजइवा, जवन कुछ पाए तवन उठाई ले जाए, घरवा दुआरवा मिले तो वो उठाई ले जाए। आई हाँ हो, हमरो ननदिया ऐसे करत है, जवन घरवा में सब्जिया उब्जिया भूजे बिन तेलवा रखा रहत है, घियना खाए बिन रखा रहत है, इधर उधर देखी ताक झाक, जब केहू न देखाए तो शीशी बोतले में भर लेही। आई हो दादा, उफर परे जाए सस बिटिया। बोल बम, बोल बम। अरे बहिनी, तोहरे तो तेलवा ओलवा, हमरे एक मिली बा सोडा, साबुन, जूता, चप्पल, कपड़ा सपड़ा, जौन बा नमक उमक, तेल सेल, दलिया ओलिया, जौन कुल मिलत है, कुल ही उठाई ले जात हो। बोल बम। अरे जब ऐसन करत हिन, तो बोली नाई पाऊ तू कि रानी ऐसे मत करा करा। अरे उन्हें समझावत समझावत कहत कहत थक गई है हो, कतना कही। बोल बम, बोल बम। अच्छा चला अब एहर ओहर के टेंशन फेंशन छोड़ा और दिल मन लगाए के बाबा जी के जल चढ़ावा जाए। अरे हमें केथो के टेंशन ना होत, जब बुढ़िया ऊपर जल्दी से चली जात ना, तो इन्हें हम नैहरवा में आवे न देत। बोल बम, बोल बम। अरे जिज्जी, मरे ओरे वाली कुल बात मत करो हो, पाप लगे पाप। अरे तोहू का बतियावत हऊ हो, कौन पाप लगे? भोले बाबा नाई देखत हन। अच्छा चला अभी कुल छोड़ा, हाँ। आई हाँ हो, अब कुल टेंशन फेंशन छोड़ देत है, अब ये हैं भोले बाबा कुल बेड़ा पार करही। बोला बोला बैजनाथ बाबा की जय। पावन ई सावन लागेला, बड़ी मन भावन लागेला, बेल के पतैया डोले हे, गंगा जी के लहरिया डोले हे, ओ सही कांवरिया डोले हे। गंगा जी के लहरिया डोले हे, ओ सही कांवरिया डोले हे। हर हर महादेव, हर हर महादेव, बोल बम, बोल बम। तनी, शरीरिया देखत ही तो झुराई के संठा होइ गवा बा है। अरे दादा रे दादा, आज सूरज पूरब से उगए के बजाय पश्चिम कैसे उग गवा? कुछ तो बात जरूर बा है, तबे मोटकी मस्का पालिश लगाई रही बा। आज के पहिले भैया बहिनी बाबू दीदी लोग तोसे सबसे का बताई, मोटकी कब्बो हमरे लगे बैठ के बेना ना हौके बा, और ना हमें कब्बो घिउ चपोड़ी खियाए बा है। आज कहत है दुइ ठे रोटिया और ले ला, तहार शरीरिया संठा अस होत जात है। कुछ तो बात जरूर बा है, तबे इतना मस्का लगाए, इतना प्यार जतावत है मोटकी। ए झिनकुआ के पप्पा, ये कुल आदतिया तोहार हमके नाई अच्छा लगते। कब्बो तू हमार बखान नाई करे है, कब्बो बड़ाई नाई करे है। जब होत है तब चार मनई के बीच में झकझोर दे है, बेइज्जती कइ दे है। हैं? ऐसन कब्बो भा बा कि हम तोहे बेना नाई हौके है, तोरे मनपसंद खाना नाई बनाए है, जौन तू कहे हो ना करे हो बतावा। जब होत है तब तू हमके कहत रहत है। हम तोहार सेवा पानी नाई करती, तोहार ख्याल नाई रखित, कपड़ा ओढ़ना नाई करित, खाना पीना ख्याल नाई रखित, त और केहू तोहार ख्याल रखत है? पहले ई बतावा तू हमके। ए झिनकुआ के अम्मा, हम कहाँ कहत है कि तैं हमार सेवा नाई किए है? किए है, लेकिन उहे बियाहे के दू चार महीना तक किए है। एकरे बाद ते अपने रंग में आइ गए। जब जरूरत रहत है या कोनो काम रहत है, तबे हमार सेवा करत है, मस्का पालिश लगावत है। बताओ का काम बा, का जरूरत बा हमसे? हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी के देखत हऊ, बेना हौक के बड़े जने खाना खियावत हईन। हम तो आज के पहिले कभौ नाई देखे बड़की जिज्जी के बड़े जने केतना सेवा करत हईन। तू देखे हो ललका जिज्जी? तुहूँ न देखी होबू। अरे, इनकरे 72 रूप बा है, गिरगिट हन गिरगिट। जब चाही तब रंग रूप बदल लेही। इनके जब कुछ जरूरत रहत है या मतलब रहत है, तब ऐसे सेवा करत हिन बड़े जने के। कुछ तो बात जरूर बा हो ललका जिज्जी। चला हमहू सबे सुना जाई ही, का बात बा है, काहे मोटका जिज्जी मस्का पालिश लगाए रही हैं। ऐसा ही कहत है रे दखिनाही, हम आज के पहिले कभौ नाई देखे कि बड़की जिज्जी अतने प्यार से बड़े जने खाना खियावत। हाँ, कुछ बात तो जरूरे बा है, तबे मोटका हथियू मस्का पालिश लगाए रहीन बड़े जने के। चल हमनो सुना जाए, बड़की जिज्जी कैसे मर्दन के पटावत हिन। हाँ, वैसे हमनो करे के। अब कुछ बोले बासे जिन रे दखिनाही, पता ना चले बड़की जिज्जी के कि हमने उनकर बात सुनत है। चल धीरे सुन लिया जाए, चल। ए झिनकुआ के पप्पा, हम तोरे मनपसंद का खाना बनाइल, मेर मेर के नाश्ता बनाइत खियाइत है, तो तोहे लागत हम तोहे मस्का पालिश लगावत है। कौनो जरूरते रहत है तबे हम तोहे मेर मेर खियाइत है। अरे 12-13 साल होइ गए हमरे बियाहे शादी के, लेकिन तू अबे तक हमके नाई समझ पाया। हमार कर्तव्य हउए तोहार सेवा पानी करब, तोरे खाना पीना ख्याल रखब, कपड़ा ओढ़ना के। जब कुल करे लागित है तो तू हमके गलत ही समझत है। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे तू हमें अच्छे ढंग से नाई समझ पाया, हम कौने मेर के बाही। तू जवन समझत है, हम वैसन नाई बाही झिनकुआ के पप्पा। हमार कर्तव्य हउए तोहार सेवा पालन करब। ए हमरे झिनकुआ के पप्पा, अबे दसे पाँच रोटी तो खाया है, कुल रोटिया वैसे ही परी बा है। तोहे बिना हम घिउ लगाए दिया झिनकुआ के पप्पा 20-25 रोटी खाए लेही, और ले ला दस पाँच रोटी खाए ला। देखत है बेरो बेर दुबरान जात है, अपने स्वास्थ्य का ख्याल नाई रखत है खान पान के। जहाँ हमरे सथवा निकलबा, सब सोची कि हम तोहार माई है। सोची खाए पिए रहबा, शरीर से रहबा, तब ऐसा लगे ना तू हमार मनसेधू है, नाई तो ऐसे नकिया हमार कटवाए देबा। आई देखा भैया बहिनी दीदी लोग, देखा, ई मोटका हथियो हैं, मस्का पालिश लगाए रही हैं बड़े जने के। जब कुछ चाहत है या कौनो जरूरत रहत है, तब बड़े जने के सेवा करत हैं, मस्का पालिश लगावत हैं। अरे गिरगिट हैं गिरगिट, अबे देखत रह जा कौन रंग रूप बदलत हैं। हाँ, तुहू सबे देख ले कैसन है मोटका हथियो। ई दखिनाही, भैया बहिनी बाबू दीदी लोग के बतावे जरूरत नाई बा कि मोटका हथियो कौने मेर के बाहिन, सब जानत हैं वो सब। हैं, कौने मेर के बाहिन भैंसियो, जरूरत पड़त है त मेव मेव करत हिन। तो शांत रहा, नहीं अब हम मोटका जो जाने पाई ना कि हम सब ही पिछवा खड़ी होके उनका बतिया सुनत है, तो ही लथेर लथेर मारे बे भैंसिया मोटकी। तो ही मारी कहत है, चुप्पी साध के सुन, खड़ी रोका दे से। का खाए ला, खाए ला, कब से रट लगाए हो? का खाए ले? ये सब्जी रोटी, ये तो रोज बनावत हूँ। कबहू ना कबहू कि मेर मेर के पकवान बनाई खियाई दे, और ना कबहू पूछबो करबू कि हाँ झिनकू के पप्पा का खाबा, का ना खाबा, तोहार का खाए के मन बा है, कुछ नहीं, वो सब्जी रोटी बनाई के धई देबू। अच्छा ठीक बा झिनकू के पप्पा, अब काली से हम तोसे पूछ के बनावा करब खाना, का खाबा का ना खाबा। हमार अम्मा कहा थिन कि पति के कुल कहा माने चाहे, जहाँ कहे बैठे हुआँ बैठे, जहाँ कहे उठे हुआँ उठे, जवन कहे तवन करे, पति से ऊपर मत जावा करे। हमार अम्मा ये सिखाए हैं हमके, त अब जौन कहबा उहे बनाओ झिनकुआ के पप्पा, तोसे पूछे बिना हम कुछो न करबे। हाँ, अब काल तोरे मनपसंद के बनाओ तोसे पूछ के। अच्छा मोटका, तोहार अम्मा तोहे कुल सिखाए हैं? अपने अम्मा कहनवा ते क्यों नहीं मानतू कि जैसे जैसे सिखाए वैसे वैसे करी? ए झिनकुआ के पप्पा, हमारे अम्मा कहा थिन, जैसे मर्द कहे वैसे ही करे चाहे, कबो मर्दन से ऊपर न होई चाहे। अगर मर्द कहे कि कुआं में कूद जा, तो कुआं में कूद जाए चाहे। हमार अम्मा बहुत कुछ सिखाए बाटे, तो आजुक बाद तू टेंशन मत ले, जैसे कहबा जवन कहबा हम तवन करबे। अच्छा मोटका, तोहार अम्मा कहत हिन कि जैसे मर्द कहे वैसे करे चाहे ना, तो जा, हम कहत है इनार म कूद जा, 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 हमार जीव छोड़ा। अरे झिनकुआ बप्पा, का मजाक करत है तू? तू कह देबा इनार म कूद जा, तो का हम कूद जाबे? हम इतनी बड़ी मूर्ख नाई है, बुड़बक नाई है, हैं नहीं ते। जौन कहावत बना बा, बना रहे, हमसे तो ना होए, हम ना कूद पाउब कुआं इनारा में। अरे मोटकऊ, तू कौने मेर के बाहू और कितने पानी में हऊ, हम खूब अच्छी तरह से जानित है। तोहार अम्मा का का तोहे सिखाए हैं और तू का का सीखे हऊ, हमें कुल पता बा है। अरे मोटकऊ, तू अतनी पतिव्रता नाई हऊ कि जौन पति कहे उतना तू करबू। बतावा, मस्का पालिश ढेर जिन लगावा, अपने मुद्दा पे आवा, का काम बा, का जरूरत बा, बोला। भैया बहिनी बाबू दीदी लोग, जब इतना पूछत है ने का बात बा, का चाहे, तो बताई देत है कि का काम बा है, का नाई काम बा है। तो और ये हमके अच्छी तरह से पहचान गए हैं कि हम कौने मेर के बाही। जब जरूरत लगत है, जब काम रहत है, तबे हम इनका सेवा करीत है, नाई त नाई सेवा करीत। हाँ भैया बहिनी बाबू दीदी लोग, आपो लोग हमके जान गए होई अच्छी तरह से। देर करे से पहले जौन पूछत हन का काम बा है, तो बताई देई। ऐ देखो ललका जिज्जी, देखो मोटका हथियू का, जौन हम सब सोचत रहे उहे निकला। जब काम रहत है तबे मोटका हथियू बड़े जने के मस्का पालिश लगावत हिन, और उहे भवा देखा कौनो जरूरत बा है तबे ऐसे मस्का पालिश लगावत हिन, सेवा करत हिन उनकर। ऐ चुप रे दखिनैया भतार काटी, कब से ते बकबक करे है। तो ए झिनकुआ के पापा, जब तू इतना पूछत है तो बताई देत है हमें कवन काम बा है। ई कहत है सब बोल बम जात हैं, हमहू चली जाई का, रची भोले बाबा के दर्शन कई आई। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे चंदा के दीवाने, भोला हमारे चंदा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, जटों में अपनी गंगा के दीवाने, गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। गंगा स्नान करा दो पिया, करा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। भोला हमारे बिच्छू के दीवाने, भोला हमारे बिच्छू के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, गले में अपने नाग के दीवाने, हाथ में भोला डमरू बजाए, हाथ में भोला डमरू बजाए। डमरू के धुन पे नचा दो पिया, नचा दो पिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। सावन में तरसे है मोरा जिया, हाँ मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम! बोल बम, हर हर महादेव। अरे झिनकुआ पप्पा, तोहे का हो गयो? अरे मोटकऊ हथियू, तोहे का पता हम भोले बाबा कितना बड़ा दीवाना है। इतना बढ़िया गाना हम कभो नाई सुने रहे भोले बाबा के। दिल खुश कर दू हमार। जा, हम परमिशन देत ही, जा अपने सखी सहेलक लिया आइला, जा दर्शन करिया भोले बाबा के। हर हर महादेव, बोल बम। हे दखिनही, चल हमनो तैयार हो जा, हमनो बोल बम चले के बड़की जीजी के साथे। ए ललका जीजी, तब देर ना करे, चला यहाँ से जल्दी तैयारी करे के बोल बम जाए के। चला चला। सावन में तरसे है मोरा जिया, मोरा जिया, भोला के दर्शन करा दो पिया। बोल बम, हर हर महादेव। चला ललका जीजी, जल्दी चला, चला। बोल बम, बोल बम। आगे वाले बोल बम, पीछे वाले बोल बम। बोला कंवरिया बोल बम, बोल बम, बोल बम। हाँ बम, ऐसे बोला चला रानी लोगी, जल्दी जल्दी परक फाना, जल्दी जल्दी चला। बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। अरे रानी लोगी, तोहउ सब गावा हो बोल बम। बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। जो हमसे टकराएगा, चूर चूर हो जाएगा। जो हमसे टकराएगा, आछी, चूर चूर हो जाएगा। बाबा नगरिया दूर। बहिनी, अब दोबारा अइसन ना होए, लगावा जयकारा जोर से। का करी, चलत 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 खाली पेट गैस बन गवा बा है, अपने आप ही निकल जाता है, का करी, हमरे बस में नाई बा है। बोल बम, बोल बम। अच्छा जिज्जी, चला छोड़ा जाए दे ई कुल बात, ई तो प्राकृतिक देन हुए, सबके साथे होत रहत है, लेकिन अब दोबारा मत पादू, नाहीं तो हम बेहोश हो गिर जाउब और बाबा जी के धमो न पहुँच पाउब। अरे रानी, अब ना छोड़ब गैस हो, चला जयकारा लगावा जोर से। हाँ जिज्जी, चला लगावा जयकारा। बाबा नगरिया दूर है, जाना बहुत जरूर है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। आई चलत है ना रानी लोगी, बाबा जी के धाम पहुँच जाबे तो खूब बढ़िया बढ़िया सेल्फी लेबे, अपने फेसबुक और व्हाट्सएप पे डालब। हाँ, हमहू चलत हई, खूब बढ़िया बढ़िया सेल्फी लेबे, फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम पे अपन डीपी सीपी कुल लगाउब। हमरे तो टच वाली मोबाइलिया ही नाहीं बा है, नाहीं तो ना हमहू वीडियो बनाई के यूट्यूब पे डाल देब। अरे ललका बहिनी, तोहे तो हम कहिए से कहत है कि एक ठे टच वाली मोबाइलिया खरीद ले। ऐ का करी बड़की जिज्जी, पैसवा ही नाहीं आटत न। अरे बहिनी, नई नाहीं खरीद पावत हो, तो का खे सेकंड हैंड के खरीद ले, टुटही टबेल लइके चलावत रहा तब तक। अरे जिज्जी, अब टुटही टांगर न खरीदब, अब चलत है बाबा जी के धाम, उन्हीं के मनाउब जनाउब, पैसा कौड़ी देही, तब एक ठे नई खरीदब टच वाली मोबाइल। अरे रानी, अगर बाबा जी के तू सच्चे दिल और मन से मनबू ना, तोहे मोबाइल का, तोहे लैपटॉप, कंप्यूटर कुल दे देही। हाँ हो, मनावत तो हई, मनावत के चलत हई। अरे रानी लोगी, जल्दी जल्दी परगवा फानत जा, अब नजदीकाई गई है। अरे बड़की जिज्जी, अब कतना जल्दी करी? एक तो ऐसे गोड़ पिराई लगा, तुहूँ बतियावत हू, का एरोप्लेन बन जाई का? अरे तो का हमार नाई पिरात बा गोड़वा? हमरो पिरात हो जनलू। अरे बड़की जिज्जी, हमसे तो अब चलाते ही नाई बा है। अरे रानी लोगी, ऐसे हिम्मत मत हारा, भोले बाबा के नाम लेत के चला, अब हाँ कुल दुख दूर कर देही। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। मैं तो जलवा चढ़ाऊंगी रे भोले बाबा पे, मैं तो जलवा चढ़ाऊंगी रे भोले बाबा पे। जय भोले, जय भोले, जय जय भोले। जय भोले, जय भोले, जय जय भोले। बोला, बोला महादेव की जय। देखा, ये हम जात है कांवर लइके और कुल ध्यानवा हमार घर में लगा बा है। हमरे बड़ी टेंशन होत बा। कैसन टेंशन होत बा तोहे? और कौने बात के? अरे हमरे बुढ़िया के नाई जानतू तू सब? कैसन? तोहे कुछ करिहे का? अरे बहिनी, कुछ करे के कहत हऊ तू सब? बूढ़ घोघनी भैंसिया के तू सब ऐसन तैसन समझत हू का? अरे बहिनी, अब हम घरे नाई बाही ना, त बुढ़िया अपने बिटिया के फोन कइके बोलाए होए, कहे होए, "आओ बिटिया, मोटकी नाई बा है, अब दू दू बोरिया गेहूं, दू दू बोरिया चाउर, एक आध हजार रुपया, चार पांच ठे साड़ी उठाए उठाए कुल बिटिया के दे देत है।" आई हाँ बड़की जिज्जी, सही कहती हो, कुल बुढ़ियन भैंसियन वैसे हैं, हमरो घरवा में खे ऐसे ही बा है। अरे बहिनी, तोहार बूढ़ा बहुत सही बाहिन और तोहार ननदियो सही होए, कबो कुछ मंगते न होए। आई हाँ हो बड़की जिज्जी, बहुत नगद बाहिन हमार ननद, कबो उन्हें कुछ दे देना तो लेती नाही, मना कर देती सीधे। हाँ, आई एखे हमरे ननद बा है हो हरजइयवा, जवन कुछ पाए तवन उठाई ले जाए, घरवा दुआरवा मिले तो वो उठाई ले जाए। आई हाँ हो, हमरो ननदिया ऐसे करत है, जवन घरवा में सब्जिया उब्जिया भूजे बिन तेलवा रखा रहत है, घियना खाए बिन रखा रहत है, इधर उधर देखी ताक झाक, जब केहू न देखाए तो शीशी बोतले में भर लेही। आई हो दादा, उफर परे जाए सस बिटिया। बोल बम, बोल बम। अरे बहिनी, तोहरे तो तेलवा ओलवा, हमरे एक मिली बा सोडा, साबुन, जूता, चप्पल, कपड़ा सपड़ा, जौन बा नमक उमक, तेल सेल, दलिया उलिया जौन कुल मिलत है, कुल ही उठाई ले जात हो। बोल बम। अरे जब ऐसन करत हिन, तो बोली नाई पाऊ तू कि रानी ऐसे मत करा करा। अरे उन्हें समझावत समझावत कहत कहत थक गई है हो, कतना कही। बोल बम, बोल बम। अच्छा चला अब एहर ओहर के टेंशन फेंशन छोड़ा और दिल मन लगाए के बाबा जी के जल चढ़ावा जाए। अरे हमें केथो के टेंशन ना होत, जब बुढ़िया ऊपर जल्दी से चली जात ना, तो इन्हें हम नैहरवा में आवे न देत। बोल बम, बोल बम। अरे जिज्जी, मरे ओरे वाली कुल बात मत करहो, पाप लगे पाप। अरे तोहू का बतियावत हऊ हो, कौन पाप लगे? भोले बाबा नाई देखत ही हन। अच्छा चला अभी कुल छोड़ा, हाँ। आई हाँ हो, अब कुल टेंशन फेंशन छोड़ देत हई, अब ये हैं भोले बाबा कुल बेड़ा पार करही। बोला बोला बैजनाथ बाबा की जय। पावन ई सावन लागेला, बड़ी मन भावन लागेला, बेल के पतैया डोले हे, गंगा जी के लहरिया डोले हे, ओ सही कांवरिया डोले हे। गंगा जी के लहरिया डोले हे, ओ सही कांवरिया डोले।